आधा आलू ले। झोलवा कहाँ लग जाएंगे? हमारा झोला नहीं। झोला। हमारा झोला नहीं, नहीं भैया, हमारा तो सब हमार है। भरा दुलहिन, ले चल। आधी आलू ले। हाँ, ए दुलहिन, चला थाने चल। हाँ, चल भैया, लिखा दिया जाता हूँ। बस हो गया। बाबू। हाँ। कहत ही जल्दी खेतवा में आलू खोदे। हाँ, हाँ। आ चला आया भाई कुछ देरी में। अच्छा, ठीक है। आ की झोला लेता है, वहीं टांगा बा। ठीक है। अच्छा? हाँ, हाँ। उनके घरवा से बताई देबे। हाँ, हाँ, बताई दे उनका ना। हाँ, तो उनका कोयर पानी उसे करब, ओकरे बाद खोद लेब। अच्छा, ठीक है। आया? हाँ, हाँ, आवत ही भाई। अम्मा। भैया। कहत ही चलत ही अलुइया खोदे। हाँ। अब भैया थोड़ा तो चली आओ खेतवा में, जल्दी कोयर ओयर उजरा थोड़ के भैंसिया भी ना। अच्छा। हाँ, अब कहत ही का मोल के खरीदे, होइ गया खेतवा में तैयार तो खोदबे करी। हाँ भैया, हमरो आए, तोहरो आए, अब खा खेते ये खाए के समय आटे ना। चार दिन में गर्मी आई जाए तो ना नीक लागे। उहे तो, चलत ही फिर हम। चला, हम नहीं आउब तो भैया के पठाओ। हाँ, ठीक है, चाहे जेका पठाई दू, लेकिन पठाई दू हो। हाँ। जाई भैया खोद ली तो जड़ाता है मार। का बताई, बाजार से मंगावत रोज 1 किलो मंगावत, दुइये दिन का ना होत। कहे खेते में भैया खोद खोद खाई के सीजन यहाँ खाई के 2 दिन का। कस भाई? हाँ भैया, जड़ाता है। आज बहुत जड़ाता है, तो सेकत ही। सही है। भैया हो। हाँ। आलू खोदे गए हैं, कहीं जाई खोद लिया, ये पाऊ मोल के ले। हाँ। तो पठाई दू ना, चली आऊ। अच्छा। हम कहे, "भैया, पठाई देब।" तू कहाँ जाबू ठंडी में? हम जात ही, और जो ना ते, बाद में उनका पठाई दिहू। हाँ, सबको पठाई दे। हाँ? हाँ, ठीक है। ढेर बेर होई गए? कुछ बेर होई गए ना? कुछ बेर होई गए। चला, कुछ बेर भा है, तबे खोदिहे, ओदिहे। तबे पहुँच जाब आधा घंटा में। नहीं, खेते जा, कुछ हरियर पतियर उचार ले। अच्छा। अदियारा के भरोसे ना रहा है। हाँ, यह सही कहती है। हाँ। अरे, हम जाता ही कई वाले में जोन अपन देखब, अगर हरियर होए तो हम उचार लेबे, ओकर यहाँ लुइये खोदिहे। लेकिन हम तो कहत ही अब अधिया देबो न करे। जिन दे, हिम्मत तो है अब। बोआ दे मनई कही कि का करे, क्या है, अपने खोद लावे, अधिये फदिये दे, कुछ फायदा रहत ना है। एक कई दांत लागत मनई है बोआवत की। आधा आधा सब कुछ दे, खादो को दे आधा, सिंचाई वो आधा दे, फायदो वही का है? कुछ नहीं। चल, हम जात ही से खेतवा में, वहीं छोटका के पठाई देहु कुछ देर बाद, हाँ? जा, हम पठाई देहु। हाँ, ठीक है। सेवारी में तो जोन हवा चलती है। हे भगवान। चलता ही पाँच डुड़ही खोदब, जहिये से उनका होइ जाए, थोड़ के अपना होइ जाए। चले जल्दी खोद ली, उनका बताए ही कि आया आधा घंटा उंटा बाद खोदब। कहाँ से खोदबे करी? सोचत ही यही कह दिए खोदी का, यही कह दिए सही बा खोदे में, ऐसे खोदबे करा। पहले बावड़ा उचार के धई दी तब। लागत है परी नाइन ज्यादा। चली अब जौन अटे, चोरवा केतंग मंगाई, हमका लागत है पियरा उयरा उचरिए का कर। का जनी कहाँ धई देती, देखाबो ना। चलिए अब। आज आलू खोद ले, बिहान आलू के पूड़ी बनवा देई, भले रहे। या अल्लाह, का जनी, चाहे जल्दी लेके चला आई, यार आज बहुत जड़ा तो हुआ। पानी की बात जल्दी जल्दी खोद के बड़का ही, बड़का ही बुलाए ही बाबू कपड़े दई दी खोद के। परी है दुलही? हाँ बाबू, परी है। आई गया? हाँ। रुक जा, जल्दी खोद ली, थोर के तोहका भर दी, लेके जा। अच्छा। हाँ, भरा झोलवा में तू। अच्छा, अच्छा। नहीं तो वहीं आई जाएंगे। अलुइया से सही है। हाँ, ठीक है। का वही सब बाँटिन देब, जानता है? अरे इतना करे धरे यही का? का? ठंडी में पाइप बिछावा, बटोरा, सब गति होइ जात रही। और का? वो छोटकई छोटकई रहइ दे, बड़कई बड़कई भरा। अच्छा। का वही छिरहोरिया लइ चला। माई। का? कहाँ गएन बड़कऊ? गए हाँ आलू खोदे। उ पठाए यही कहन कि छोटका कह दू बोरिया लेके कुछ देर में चली अइहैं। तो बोरिया लेके ना जाए पाएन? हरियर ओरियर उचारत हम। तेल नहीं न पियरा पेरावे के है, हम कहे जाई कह दे, 2-3 दिन से ये चलत बा। अरे यही बदरी में बिना झुरवाए पियरा पेरउबू? तो का करी, रिफाइंड में सब्जी खाई? नहीं रहा जाओ, सब मंगा देबे एक आध किलो, बिना झुरवाए जिन पेरावा। जाई फिर बोरिया लेके? हाँ, जा। जा। एक तो आज हवा बहुत सुरसुरात है, 2 दिन और रुकी होतिन तब हो, एक कोहिरा बदरी में। बाबू। हाँ? ओका छोड़ दे, अगवा बोरो उचार लेता हूँ। अच्छा। जनम जल्दी खोद ली। हाँ, नहीं, ठीक है, जल्दी जल्दी मारा। ई है कि भले अपने खेत न रहे। हाँ। अधिया में बहुत फायदा रहत, तबे मनई लेबे करत है। आधा ज्यादा लइ ले, ओकरे बाद दइ दे एक हिस्सा। ये बहुत ठीक ठाक है। हाँ, खोद ले जल्दी। हाँ, खोदत ही। बाबू। हाँ। चला, अब इतना खोदे ही। हाँ। तोहका दइ दी, लइके जा। अच्छा? हाँ, वो तो आइए। देखे आराम से, फिर हम खोदब बाद में। पकड़ा झोलवा। हाँ। इतना बहुत है ना, कि और खोद के दी? लाओ, थोड़ के और खोद ली, जो खोदती नहीं यही तो। उनका सबको कहे रहो। हाँ, कहे ही, कहे ना भैया, उबाई नहीं, बूढ़ा रही ही। अच्छा। हाँ। कहीं हम तो आउब न दुलहिन ठंडी में। अबहीं बाँटे का मिलबे करे? कुछ नहीं, अब जौना टाइप के हमका लागत है खराब है, कुछ में पड़ा नहीं न। लाई चला तुम बताए। उचारे ना पाया ढंग से तू। कऊ दिन बाद आज भगवान त घाम कइ देहे भैया, कपड़ा लत्ता त अच्छे झुराई जे, गति रही कहू कोहिरा बदरी में। बाबू। हाँ। अब इतना लइके जा तू, नहीं आई जाएंगे, रुक जाबे। है ना, ऐसे लइके। हाँ। हाँ, काहे भी ना केहू देखे, काहे कोयरे भी ना आटाए। बता दे, कुछ लेहे ना रही मरद। रुक जा, लेहे चला का हियाँ। है ना, ऐसे रहे, सही रहे। लग जा, चला जा। अब हमको खोद लिया, वहीं बाँट ओट दे, तू आऊ लइके। खोद ली जल्दी जल्दी। अबे एक पानी आलू मांगत रही, दइ देहे होती, बढ़िया पाक जात त खोदतीन। एनहु काज निकाव कच्चे। बौड़ा झोलम लग जात हाँ। हमरे नहीं समझ में आवत है, झोलवा में काहे बौड़वा लेके जात है। पूछे होई तो एक आखर, हम पूछबो नहीं भए। हरियर होइ जात है, पारी ना आने कुछ। तो हाँ। ना डांडी है। और छोटका आइयो? हाँ दीदी, आइ गए। हमरे बड़कऊ ना आयन का? पता ना, अबे तो हियाँ ना आयन, लेकिन परी नान छोटका, अब की देखत क्या तनी दूरी खोद डाई है, तनी निघरी है तो छिर्री बा बहुत। उहे हमहू सोचत हई, मजक दूरी आलू ओढ़ जाऊ, आ निकरी नहीं कुछ। आ जौन हइयो बा, हरियर होइ जाती है, बहुत मारा में ना डांडी है, जानती है। तोहरे बुढ़ऊ झोलम बौड़ा लइके जात रहे। वही लइके जात रहे, वही गोरुआ के बहावे के, नाचत रहे ना दुअरवा, तो लौटा रहे ऐसे, तो हम कहे कि लेहे जा बाबू। ए, झोलम के बौड़ा लइके जात, बोझ बांध दे के रहन है। अरे, तब बोझ लइके चले पइये बुढ़ाई दाएं बतावत के, हाँ। इतना लेहे गए ने, कहूँ ना अपन बहाई देंगे। चले ना पावत, हाँ, ऐसे इतना भर दे, हाँ। तब कैसे बोझ लइके जाते हैं? पता नहीं कैसे चलत हाँ, वैसे चलत हाँ, कान कैसे घेरत घेरत। ले खोदबू? आज चुप मारा, केथा बिना हम अधिया देहे ही, हम इनके करे के रहन तो। अरे अधिया देहे है तो का करी, अब खोदत तो वही तो गजब कहत है। हाँ तो खोदा, हम बैठत ही, हम खेत मलकिन ही तो हम खोदब तो वही बाँटब। अच्छा मतलब खेत तोहार आ, देखे मतलब आ जाना ही हम नौकरानी लागी ही तोहरे कौनो। हाँ देखू ना है तो ढेर मनई का आदत यह है भैया, वही मटिया मूंद देत ही खोदत। ए, ना विश्वास होत ले, खोद ले, समझू कि नाय? नाही, विश्वास के बात ना है, बतावत अब ही। वैसे तू बोलती नहीं है, मूस ऊस लाग है, देख ले अलुइये में। बतावा। का भा, खोदी गए? खोदी गए बड़काऊ, तू तो पहिले हमसे निकरे हा, अम्मा कहिन। चला गए वो खेतवा में गोहुआ देख। छोटकाऊ लेकिन आलू परी ना है ना अबकी। हाँ? परी ना देखत आता दूरी खोद डाए। आया। तनी निकरी। एही में हम पर लगाए रहे, तोका कहे ना कहत है दीदी, मान के आलू खाए तो का ना खाद पाँच कम डाए है का? तू तो गजब बोलत है छोटका। पता नहीं। खोदा। देखी तो हम। का ना ले? का तोहरे खोदे निकरे कहत का? यहाँ बहुत मनई मटिया मूंद देत हैं, ले तोरे बड़काऊ खोदत है अब। अरे मटिया में का मूंद देंगे? रहत बड़काऊ तो है खोदे कौन पदा भैया? अरे चला खोद देत ही मेहरारू वही जाके। कहा लागी तब कि हमका दइ दे, अधिया, अधिया दइ दे, तबे हम उ करे नहीं हम, देखू तब कि अपने बोवर हक मरे आलू, मरे आलू के। अरे ना रहन हमरे खेतवा आलू बोक नदी के उनका खेतवा ना दूरी बा, ये पाइप ये बिछाए के बाद ना। हाँ, वो तो जान। यही के मारा। कुछ निकरती नहीं है। यह बरू का वही यह निकरत यह है। अरे जब पेड़वा हरियर बा अबे तो। यह देखत यह बड़ी बड़ी है, हमू तो निस्कत यह, हमू ना निकरी कैसे है? अरे अब कतौ ना परी रहते। का और खोदी? नाही बड़काऊ आलू अब जिन खोदा। हाँ। आलू देखत है, एक तो छिर्री निकरत यह है, हमू तो कुछ निकरी, वहू में देखत है, अन्ना अन्ना छेड़ी के लेड़ी अस पैता दे यहाँ। चढ़ाई दे जिन खोदा, हम का मोल के तू लायक खा, हम मोल के खा। हम अबे खोदवउबे न करी, तुमरा तू दौड़ी नहीं आऊ खोदे, चला, जोन खोदे, खोदे, खोदा जिन। चलो ठीक है ना, खोदिए। एक पानी और दे दे, फिर खोदू। ले का बाँट ले फिर भाई। चल लाई, चला बाँटा। बटोर तो ले सब पहली। कुछ ना निकरी, का में है ये बा, हमारी के छिर्री बिर्री बा। हाँ, ले बिन के धारा। अरे राम हो। रोज जाए। अरे जाते ही हफरा छूट गया सब। का बताई हम। हम शरीर ये पूरी जान पड़ता है कि आइट बरर ये के लावे ससुर पहाड़ से। अरे राम हो, अरे रमवा हो, का बताई। अब अपन ये धरिए, अपन जौन कुछ होए, हम कुछ करब ना। ले ठीक तो बा, एक ठी भर ले। अब की होई गो, अब की किलो तेराजू लेके आओ, इस तरह हमरे समझ में ना आया बाँटे वाला। अरे तो ले बौड़वा बटबू। बौड़वा का बाँटब, तोरे बुढ़ऊ बौड़वा खुदे लग गा, हाँ, अबे तो बौड़वा लग जा का फिर बाँटबू? तू। लेकिन बुढ़ऊ में तनिक लग गा, हाँ, का हुआ? आए भैया, तनिक है, गरुआ जा रहे हैं। चला। ले, लेकिन जौने मूस खाए बा, ओका हमहिन के देहे ह। अरे, अच्छा। का हम देहे ही है, लाई लेहे हो तू। चल, ठीक है, तू बहुत तेज ये है। कहाँ तई चल दही हम छोटका? चला, इतना मोट मोट बौड़ा है, बतावा ले, आलू परिन नहीं है, बड़ा सोचे वाली बात ये है। ले फिर तू पराई लू तो जाऊ। का हम पराई चल दही छोटका ऊ। चला फिर अब रहा दे, अबे 10 रोज बाद खोदा जाए। चला ठीक है, का करे के है? एक आध पानी और ले दे दे, एक आध पानी। पानी तो ऐसे अब ना ले, नहीं जिस कहा। चला ऐसे अपना सबको चला चली। चला। बड़काऊ। हाँ। अब देहा जी अधिया टिकुरी। जानता है कि नहीं? हाथ इनका चपराहा है, सही नहीं आए हाथ। जहाँ बे कुरई द्या, कुरई द्या, इसे जौन हो बौरो हटा ले, अब ये बिन के धई द्या कथऊ मा। का बिन के धई दी? बुढ़वी बे आलू खोद के 2 किलो आलू मिली है। कौन आलू आ? उहे हाल यह इतना नीक नीक बौरत मोट बा। अब का करबे बौरवा? का जानी, नहीं लेता ही का हूँ। करबो बौरा? भैंस लागत है, ई बौरा खियौबो? ए माई, हाँ? ए बड़काऊ हुआँ गना रहे। कहाँ रहे? हम चला गए हैं खेते माई। तोका पठाए का रहे? अरे हम जात रहे, हम सोचे गोहुआ खेतवा है, घुमा आइत जाई। कई डुड़ही खोदी बा? अरे एक डुड़ही खोदिन ही, मुला जहाँ वे खोदे रही, नान नान मटर एसत रही, तो बड़काऊ खोदे नहीं, आधी डुड़ही तो मिली ही। हाँ, आधा किलो आलू मिली रही बस, जब गए तो। अरे रहे नाही हुआँ, हमहिन पहुँचे ही। अब आज से हमार खेत अधिया देहा जिन। अब बनाए देर की देखो हम गए ही। हाँ। अरे। तू तो अच्छा तो खेतवाई करे लागत है। हमका कही कि छोटका उहे खेतवा आपन तोहार आलू बोए लाए बा, त हमहू कह दे दी। तो हम कहे का करइन के रहे, लेकिन भेन के बोए परबे नहीं करत, जाई बाणुआ देहे आई का उनका? ज्यादा आवा। का करब एका भाई, जब न खावा आवे चाहे तो। तो ऐसे ले जा का भरत गया? ऐसे ले जात ही, सही कहा था। जा, दे का भर के भाई देते हैं। भाई जा भाई। मारा खेती बारी में कुछ बा ना है भैया मोरे। बाबू। हाँ। का बा, थक गया का? अरे दुलहिन, का बताई, जैसे जान पड़ता है कि शरीर ये आइट की बहुत वजन है। हाँ। आया पहुड़ गया। हाँ। अब एका अंदरवा ना रखे। अरे दुलहिन, हिम्मत है ना कही, हम कहे आपन धरा जौन धरा हुए कोई। बहुत जान लगी। का हो तू ये चोट्टिन बाटू? का बाटे? हे देखा, झोला में आलू, ऊपर से बौड़ा, हम तो बौड़ा दे आ रहे हैं। तो लाई ले तू बौड़वा, हुआं तो लेके चलू खेतवा से। अच्छा, बौड़वा हम लाई ली, अलुइया तू लाई लिया। कैसा कलुइया? हम कहते अपन मेहनत के रहे, हम पाए बिछावत रहे ठंडी में। अधियार हूँ ना, तो अधियार की तरह रहा, खेतही जिन बन हे, ज्यादा बोलो जिन समझो। हाँ, काहे ज्यादा बोला भाई? बड़कई बड़कई आलू सारा चोराइ लिहे। हाँ, तू चोराइ ले, बता जो तनी मेहनतिया करे यही खेतवा में। अच्छा, कहत ही? आवा, जौन अलुइया ना खेतवा निकरी रही, या घरा निकरी बा। हाँ, लाई ले घरा निकरी बा। हाँ, लाई न ले, और का तू जानत बा? हाँ, तो लाई न ले, बड़ी खेतई भया तू। अच्छा, कहत ही आवाज बाई जी नहीं। चिल्लात के, हाँ। ये कहत ही? अरे बोलावत रहे, वो झोला में आलू रख के लाए हो, इहे ऊपर से बौड़ा धरे रहे, ए हमका रास्ता मिले नहीं। के? ए नहीं बुढ़ऊ टेढ़े टेढ़े आवत। एक बात बताई दी। कल बाजारी के आम लेके आई, ऐसी बात ना है ना। हम कहत ही उ तो अलुइया पता लागे बाजार के। का हो? चला और पछड़ बताई। हटे ही कुरुमा आलू। हम कहत ही भाई हाथ नहीं लगाओ। हम कहत ही मेहनत करे ही, पानी बिछाए ही, माघ पूस में इतना जानते बताए, वहाँ खाद पाँच डाए ही। अरे तो ये से मेहनत के है, हमारा खेती या आधा सब चीज देहे यही। ये देखो, इतनी बड़ी बड़ी आलू। आलू। इहा वालू ये मिला लिया। हाँ, तो कुछ बटबे भाई ही। तो मतलब जितनी तो तू बांट के पाए हा, ओके ओकसी डबल तो तू ऐसे खोद ले हा। हाँ, तो हम कहत ही मेहनतिया अपन निकल सब तोका बांटिन दे पा। एक बात बताई बूढ़ा, दिया ले तो अपन उतना मेहनत निकाल ले, तो बाद में देब। अब आधा तो खादी के पैसा लिहू, आधा सिंचाई लिहू, आधा जोताई बोआई लिहू, बिया के दाम दिन तो तोका का देखा, ऐस ना होता। हम तो भाई, भाई, तू ले जा अपन खेतवा। हाँ? जो रखाए। रखाए हा तो कथा बरे बोए हा फिर। अब रखाए तो कह ले। सब ये ले लेंगे तो हमार का नसके? नसके ना, ना, अब एक चीज और सुन लिया, अब आलू न खोद जाए, अब आलू ही सामने रहब तब तो हम तो बता गए चल रही खोदे आवा। कहूँ का, का जोन ते कहूँ कि अब भाई कुछ बेर में आया। हाथ काहे ना गया हो? खतिया आवे बारे कहीं है। इहे सहूरा जौन एक साल से दोबारा ये बोवे के ना पौती, इहे सहूरा। ये चट्टी नहीं यहाँ। हमको जरूरत ना, तोरे खेत में बोवे के समझ जाओ ना। तू अपन हमरे खेत खुदे बाटा है। तब का करे गऊ है? आपन धरे रख खेतवा में करना चाहिए, अपन मजूरी का हो? हाँ। तू नहीं इतना बता पाया है कि जौन आटे कि नहीं वो नहु के बांट द्या, बहुत चरौरी की हूँ हम ची, तब हमरे घरे वाले बिगड़ते हैं, उनका खेत जीन द्या। तो जीन देते हैं। भाई, जो रखा है, यही तो चाहिए, जो रखा है। हम कहत है, बुढ़ऊ में रात रात वही रहत है, नहीं सब लील गाय चर लेते हैं, समझो? चर लेतन, चर लेतन, जे बोल हाँ, मतलब संतोष हो जात। तेकर माने सब तू ले लिया। ये हर साल कुल रोतिन रहत ही गली गली, हमका दे दे खेतवा, हमका दे दे, आलू लगाओ, भांटा लगाओ, टमाटर लगाओ। ये चोरी करे बारे। हाँ, चोरी करता ही। ए, हमका खेतवा दे बिना कितना जने हाथ गोड़ जोड़ा हाँ। चोरी करे बारे। हाँ। ओ, ठीक बड़े दाई तो ये पियावा। तू बुढ़ा गया, तोहरे सर में ए माई, के लाइस ई कहाँ, कैसे पहिलन से के लाइस है? ये नहीं, ये नहीं लाए नहीं। अरे। तो तू कहाँ देखू? हमका रस्तवा में मिला रहे नहीं। तो वही कुरवाई ले तो देखू, तब मुँह ना मुँह रहना है। बना रहा ना, हम खेतवा पहुँचे थे, हमका रस्तवा में मिले। सुना, पहले इनका दोस्त ओका दे रहे ना, उन्हें से अलग हो गई है। बस करा, अब करा। नहीं, नहीं, कई रखाने चलती हबे, कहत कि हम जोन लगाए, यही लगा एक बार बताइए, चले आज ही हमें दुआरे जा, तू चला जानता है खेतवा में, ले जा, खोद जा तू सब। बदनाम हो जाए चोट्टिनी के। अब तू चोट्टिनी है। बोलो जी, अच्छा। का पता ये कब चोट्टिनी है? कहत है, एमन का आधी आलू ले ले। कैसे ने कम ना देब आलू, ना ले आए हैं। ए, मुँह सुना, ऐसा ना होता है। हाथ तो जिन लगाए, समझ गए कि नहीं? हाथ गोड़ लगावे वाली बात है। हाँ। देखा, खेत दे या कौनो ही नहीं ना। आधा आलू ले। झोलवा कहाँ ना लग जाएंगे? हमारा झोला नहीं। झोला। हमारा झोला नहीं। नहीं भैया, हमारा तो सब हम आ जाए। बड़ा दूल्हा, ले चल। इनका बड़का उपाय से हम भाई आलू एको देब ना। इनका ये गलवा देख दे, रसगुल्ला ये देख गलवा दे दे। उल्टा सीधा बोलू जिन अब। वैसे तो भाई गए बात। भाई, तुम्हारे मनसेधू बाटे ना, बड़ा नीक तोरे बड़कऊ। का जानी? ना रहन तो फाट का पर उनके। हाँ, इनके फाट परे, हम बतावत यहाँ तो। का कर फाट पर? ले लो अपन खेतवे। 3 बीघावा देत हम ना ले, हम कहे तो सबके ले ली नहीं। हम कहते उल्टा सीधा करे लगेंगे ना, कहिए थाना पुलिसियो बता देता हूँ। अरे, अरे, ऐसे होबे का थी चोरी। और का? हमारे खेतवा जो उनटे बोवा, हम इनके थाना पुलिस करवा दिया। जा, आधी आलू ले। ए दुल्हन, चला थाने चला। हाँ, जा, तो ये लिखा दे जाता हूँ। बस होई गई। घरे चढ़ के मारा आया, खेत दे यहाँ मारा था हमका। अच्छा, वाह भाई, वाह। चोरी के है यही। के का? ए, छोटका, बस। अच्छा। ओकर ज्यादा आलू दे, हम कमाई ले। हाँ, बहुत ज्यादा ये छीन ले दे रहा। लेकिन अब जो खेत में हिलू जिन, का बता दे, चल। काहे ना हिलब, बोए ये दिया हुआ, पूरा आलू बढ़ गया, ओकरे बाद ना हिलब। बिना बताए ना तू हिल हम तो बताए गए हैं। हाँ, अब जब वही मनई रही हमारे घरे, क्यों रहे, हाँ, तो ना जा तो हम का करी, बताए गए रहे तो हम। समझ गयो कि ना? ये तरह ना होता है। बहुत चली यहाँ। हाँ, तू बहुत चला है। तो आदत ऐसे ना नीक है, समझे? हम का दुल्हन, रतिया कहीं सब चला खोदवा के सब उठवा हम दे। कहते तू हियाँ का करे, दुआर पर रख दे, हलाई घर में रख दे होते। अरे, अब लाइन नहीं जा पाए। लाइन ना जा पाए, खाए खोए खा ले चाटी रोटी। अब हम तो कहते ही ज्यादा कुछ हो, चला थाना पुलिस कह दी, कहते घर थाना पुलिस का करबे? तो का घरे में रखे के रहन तो हियाँ लग दुआरे छितराई दे है। चला, लाई चला, सब उठा के ले चला घरे में धरा। आवा। चल, आवत है। अरे राम हो। इनका खेत दे लाए नहीं है। नहीं, इनका खेत दे लाए नहीं। है ना, ये बड़काऊ, लबर लबर कई के। अरे का करी? ई माना था अपन मर्जी की करत ही। तोहरे सहूर से बड़काऊ आलू आज कम मिली ही। तोहका जब माई भेजी नहीं, तो कहाँ चला गया? ए मुँह, मुँह दौड़े लागत है। हम चला गए बहुआ खेतवा में देखे, का बताई। आधा बिया, आधी खाद, आधी जोताई, सिंचाई, सब दे। और वो बुढ़ाऊ को सोचे कि न चाही, वो झोरम भरेगा, ले चला आए। वो रस्तों में तोका पूछ ले के रहा। का पूछ ली, हम सब जाने हैं, ऐसे क्यों से नहीं पूछ ली जाता है। बावड़ा दिखाता है तो हम कैसे शंका करी? आगे गए तनिक हमका शंका भा हा। चला जाए दे, धरा, लेकिन अब खोदी जाए आलू, तब वही खेते में रहे, तब खोदे साथे में जाए। भरोसा छोड़ा जाए ना। आज साथे जैसे आज गया, वही तरह फिर जावे साथे। अरे, अब चला जाए दे, अब धरा, घरे करी, बहिरे करी, कुल हमहिन देखी। ले के है ये यहाँ।